बबलुआ, एक ठो गाना सुनेन है रे। कहा तो गाई, काहे से फुलगेनवा हियाँ उहै गाना गाई जब ते बारात लइके जाबे। अरे बड़की अम्मा, हम तो वैसे ही खुश होइ गएन कि बारात लइके जाब, फुलगेनवा हियाँ गाना गाई जाई। अरे चाँद नियन चेहरा बा दुलहिन के यार, दुलहवा करिया बा। अरे चाँद नियन चेहरा बा दुलहिन के यार, दुलहवा करिया बा। हम्मे चिढ़ावत हन। आय, ई कौन रोवाई रे? आही रे मोरी मैया, जा हमार जिज्जी, गाना तू तो एकदम जूते बैठाई दियो। करिया बा हो सखी, करिया बा, करिया बा हो सखी, करिया बा। अरे चाँद नियन चेहरा बा दुलहिन के यार, दुलहवा करिया बा। दुलहा कै पेट जैसा इंडिया कै गेट, दुलहा कै पेट जैसा इंडिया कै गेट, भोजन करेला उ 10-10 प्लेट। टेढ़ भइल नाक हो, अरे टेढ़ भइल नाक जैसा भइले कोदार, दुलहवा करिया बाय। या बड़की अम्मा, हमार एतना बेइज्जती करत हो, का हमार नाक टेढ़ बाटे, हमरे तो नकुनवे नाई है। बड़की अम्मा, जब हम जाब ना, तब यही मेर गाना गइहैं, तोरी सबके मेर के नाई गइहैं। कवन मेर गाना गइहैं, बता? करिया करिया रसगुल्ला रसदार जीजा जी, करिया करिया रसगुल्ला रसदार जीजा जी, एगो करिया सिया दा सलवार जीजा जी, हो एगो करिया सिया दा सलवार जीजा जी। ओए होए जीजा जी। मारी मारी के तू आँख हमर जान लेबू का? हो मारी मारी के तू आँख हमर जान लेबू का? जाओ जाओ फुलगेना परान लेबू का? जाओ जाओ फुलगेना परान लेबू का? ऐसे बेशर्मी करबो ना तो सहिए तहार परान ले लिया। ओहो, फुलगेना नखरे लटके झटके, आजिन से तू बीबी वाला हक जताए है। एकदम तो बेशर्मी के हद पार करे है कलुआ, मर यही हम जाई जाए। अरे फुलगेना, अगर जेतना बेशर्मी हम ना करित ना, तो उ सार लटोरिया ओकरे पिलुआ पर आए, उ सार अब लिख ले गए होत है। आई रे मोरे मैया भवानी, परे जाए दादा, एकरे बड़ी बतकही आवत है। आ जाओ कल्लू, हम आए रहन बड़की अम्मा के लगे कौनो कामे से, लेकिन जाइत है। हाँ, तू तो और हमेशा चरचराना रहत हो। बस, यहाँ हमार कितना बेइज्जती होत है, ओकर तो नहीं जाने है। तब से बैठा हम ताने बोली सुनित है। तो सुनत काहे हो? जाओ कौनो काम धाम करो, सतियाए बैठा हो। ए फुलगेनवा, मेहरारून के तोकरे में पूरा के पूरा गुण है। ऐसे कुल मेहरारुए नाघे रहत ही अपने मर्दा के जियरा के कि जाओ बैठा हो, जाओ काम करो, काहे नहीं काम करत हो? सतियारे बैठा हो, खाई लेत हो, घूमत हो। बिल्कुल नहीं जान लेते पूर पार है मेहरारू। अब हे करे ठऊ, अब तुहाँ हचक दिया, अब पचक ही जाबो, वही लागे तुहाँ भगवती माई लइके चली जाए। मने बैठाए रहा ऐसे, बैठाए रहे, कोनो काम धाम न करवावे मन से। एक दिन अगर जवन सुपास दे देबो ना, तो 6 महीना में हिली है नाई। नाई, नाई, बड़की अम्मा, हम तुहे नाई कहेन है, ई हम फुलगन्नी के कहेन बात है। जानू, ये फुलगन्नी के छोड़ के बाकी दुनिया के सब मेहरारू बहुत सभ्यतादार, बहुत सुशीलदार, बहुत अच्छी, बहुत बढ़िया है। देखो मोरी मैया, एकरे आज से केतना बात आवत है, एकरे बात के आगे तो नौ लड़िया चलत है रे बाप। जहिया ले आई फुलगेनवा के ना, तहिया तुहे नकुनन चना चबुआई देई दखिनहा, एक बात तू जान लियो। ललका जिज्जी, एक बात बताई दी, हुअत बिहान दूसर चूल्ही धरब हम। हाँ, हमहू, हमरो सास अइसन तइसन नाई रही, जानी, एक काम नाई करत रही, ओकरे बाद महिया देखत एहो अंते बनावत खाती हैं, और जवन नीक नीक बनावत खाती, कहियो बात ही नाई पूछती। उहे हाल हमहू करब, हमार बूढ़ा अम्मा सिखाए आई। हाँ, चूल्ही अंते न करब फट से ती, ओकरे बाद जाए बनावे खाए, अपन कमाए खाए के लेके आवे। नहीं, ई तो बढ़िया करती हो, पाल पोस के जवान करो, ओकरे बाद बियाह गवन कई लियो, ले आओ पतोही घरिये, अपन अंते बनाओ खाओ। ई तो तू बहुत बढ़िया बुद्धि लगाए हो, ऐसे बुद्धि लाग गए, पता लागे हमरे पाँव बुढ़ापा में चूल्ह फूंका जाई। जिज्जी, ऐसा नाई करब जानी कि नाई, हम भिनौखवै चूल्ह धई दियब इनके दोनों जने कहिया। हम बनाए बनाए खवाई इनके, दोनों परानी बैठ के मौज करे, काटे खाए, तो ऐसा नाई होई दियब जानी। नाई, नाई, अम्मा, हम नाई बाँटब, एक बात जान लियो, हम तोहरे ही साथे रहबै, बाँटे कोई तो नहीं बाँट दियो। हाँ, हम तुम्हें बनाइब खवाइब। बहुत सही कहत है फुलगेनवा, आवे वाली अगर ना बाँटे बाँटे लगावे ना तो लड़के कबो ना अलगे भुइयाँ बाँटी कहिया। बहुत नीक करिए तो कही का ऐसन बात। बड़की अम्मा, का हाल चाल है? ठीक है भैया। ललका काकी, का हाल चाल है? ठीक है लटवरी भैया। दखिनहा काकी, नमस्ते। खुश रहो लटवरी भैया, खुश रहो। और हो कल्लू भैया, का हाल चाल है? जवन भी हाल चाल हो, तुसे कौनो मतलब? अरे कल्लू भैया, टियड़ काहे बोलत हो मर्दवा सामी? नहीं, नहीं, हमार फालतू मनई से बोले के कोनो आदत नहीं है। फुलगेना, का हाल चाल है हो? फुलगेना कल्ले निहार चली आओ, बस इतने में है। का हो तनी कहीं तू बौराई जात हो? नहीं, नहीं, बताओ लटोरिया सार का करे या, का करे या, इस सार लटोरिया? हम का जानी का करे या, जा तू पूछतो नहीं, हमारे यहाँ कहूँ आ है। अबहीं तक तो नहीं आवत रहा, जब तू आई हो तब बया है तोरे पीछे पीछे। बताई दो फुलगेना बस इतने में है। अरे बड़की अम्मा, गन्ना उन्ना छीले के होई तब बतायो। हम कहन कि जाई बताई आई बड़की अम्मा से कि पर्ची वर्ची आई तो हम बताइए, हम छील दियबै। नाही है लटवरी भैया, हमरे पैसा नाही है बच्चा, हम मजूर नाही लगाए पाइब। हमरे अपन ऐसा मिल के छोल लिया जाई। ललका है, दखिनहा है, हम है, कल्लू है, सुखे है, फुलगेना है। अरे बड़की अम्मा, तू हमें गैर समझती हो। अरे हमहू परिवार का हिस्सा हुई, हम तुसे पैसा लेबै? देख फुलगेनवा देख, जबरदस्ती घर में बैठक बनावे कोशिश करत बाटे कि घर के परिवार के हिस्सा बनी। अब हमसे बर्दाश्त होई नहीं फुलगेना, अगर ये यहीं जाइए तो हम फूंक देब सरऊ घर दुआर। ओहो, यह तहार बात हमें बहुत बुरा लाग जात है। ये दुनिया तमाशा दिखाओ, चार मई का कही है। अरे दादा, ये वो सार, एका सारे देखी तो हमरे करेजा सांप लुअटत है जानी। ये वो सार तार पीछा पकड़े है। पीछा पकड़े है, पीछा पकड़े, एक ठो तोहरा ही आवत है कि हमार पीछा पकड़े है। तो एक ठो बहुत नीक हो, बाकी दुनिया में सब बहुत खराब है। अच्छा, तो तू ओकर सारे का तरफदारी करत हो नहीं? हम तरफदारी नहीं करी थे, जौन तोहार मन कहे तौन तू जाओ करो, हम रोकित रही है, तू जानो कि नहीं? अभी ना मतलब का तू हमसे तमाशा ना दिखाओ। नहीं, नहीं, तू बताई हो कि हम जाई तो तब वो यहाँ आया है। नहीं, सार अपने मन से कैसे जानेगी कि तू यहाँ आई हो? मने वो गाँव में नहीं रहत है। अबहीं तक कब्बो सार बड़की अम्मा घरे नाहीं आए रहे, मेरे पूछे कि बड़की अम्मा कोनो काम लागी तो बताओ, करे मौसी के पूछू खारे सारे के। अच्छा भैया, हे लटोरी, जाओ भैया, जाओ ना, कोनो काम वाम लागी तो हम बताई। बड़की अम्मा, हमार नंबर फुलगेना के लगे है, लइ लिहो फुलगेना से। ए फुलगेना, बड़की अम्मा का हमार नंबर दइ दिहो। कहो फुलगेना, तू ओकर नंबर सेव किया हो? तोहरे फोन में ओकर सारे के नंबर कैसे आए? बाय कल्लू, ये नहीं अच्छा लागत है, नहीं हम जाई, जा। नहीं, नहीं, जाओ बाद में, पहले हमें बताओ, बताओ हमें ओकर नंबर। हाँ, सेव तो बाय। ओकर सारे के नंबर तू काहे सेव कियो? हमें आज का बताओ, तू काहे सेव कियो ओकर सारे नंबर? सारे एक नंबर का लुच्चा लफंगा सा। ओकर नंबर एकरे मारा सेव किया ना कि ओकर फोन आवे तो हम ना उठाई, जान जाई कि वही फोन हुए। ओए, ई साला हम उल्टा सोचत रहन का? हम तो यानी बतुआए मारा सेव किए हो। हम तो जानबे नहीं किहन कि तू ना बतुआए मारा सेव किए हो। ऐसे तू जाना करत हो अपने मन के जवन तुहे जाने के रहत है। नहीं, नहीं, हमरे फुलगेना बहुत नीक है, बहुत बढ़िया ही। हे भैया, तोहरहू सबका अगर गर्लफ्रेंड ना अपने दोस्त लोग के नंबर सेव करे होई तो तू एकरे मारे बिल्कुल न जानो कि बतुआए मारे सेव किए होई। अरे नंबरवा सेव किए होई एकरे मारे कि इनके फोनवा आवे तो उठाई ना। अच्छा बड़की अम्मा, हम जाइत बाटे घरे। नाई फुलगेना बहिन, तुहे जाए के नाई, अब हमरे जीव पर जान लियो, ऐसे पाथर धरा है पूरा। हाँ सार, हमार जियरा ऐसे कूच देस लोढ़ा से उठाई के। अब भाई तुहे जाए के नाई है जानू, उ सार भाई रे जाते है, सार लटोरिया बहिन गई भाई करा है। अब हम तुहे लइके चली तो तोरे घर तक छोड़ के आई थे। बिना मतलब के बात तो कल्लू करो ना, हाँ। नाई फुलगेना, तू नाई जानू सार बतुआए के नाई पाई से यही कहूँ दपान हुए आड़े वाड़े। ठीक है कि अब फुलगेना निकली है तब बतुआब। फिर कल्लू तू सक्का करे लाग्यो, फिर करे लाग्यो, यही से हमरे गुस्सा लागत है। अरे फुलगेना, अपने करेजवा पर हम कैसे पाथर धइली बाई, कैसे पाथर धइली, यही बताओ अपने करेजवा पर हम। पाथर ना धरो, वहीं बड़की तुराइन के बोटा गई।